सासू तीनों बेला अपने सिंगार करे, कदर ना हमार करे ना। सासू अपने तीनों बेला सिंगार करे, कदर ना हमार करे ना। हमसे चौका लगवावे, हमसे बर्तन मजवावे, हमसे चौका लगवावे, हमसे बर्तन मजवावे। सासू बोलन पे बेलन से वार करे, कदर ना हमार करे ना। सासू तीनों बेला अपने सिंगार करे, कदर ना हमार करे ना। सासू तीनों बेला अपने सिंगार करे, कदर ना हमार करे ना। अपने साबुन से नहानी, हमके माटी से नहावे, अपने साबुन से नहानी, हमके माटी से नहावे। सबके अगवा हमहीं के बदनाम करे, कदर ना हमार करे ना। सबके अगवा हमहीं के बदनाम करे, कदर ना हमार करे ना। सासू तीनों बेला अपने सिंगार करे, कदर ना हमार करे ना। सासू तीनों बेला अपने सिंगार करे, कदर ना हमार करे ना। आय, कहीं बुढ़िया कुकुरिया सुनि तो ना गई? का रे मोटकी भैंसिया गधलिया, आज तोर अबहिन जुल्ले खाना ना भयल ले। सुरुज देवता इधर से उधर होई गई ना है, अबहिन आज तोर खाना ना बनल, या तो बीरबल का खिचड़ी कई देली बाटी। जब त हमरे बिटियन के देख लेबी तोर करेजा फाटी। बहिनी लोग, अब्बा जब बुढ़िया हमार मरखइया बा कुकुरिया जवनी बा सुनि लेली होती गाना गावत कते हमार जुलुम मचाइ दी होती। हे बूढ़ा, बनावत तो हई, कैसे बनाई? अपन हथवा गोड़वा मशीन कैले ही का? तुहे जब बिटियन के देख जालू त एकदम से उगियाइ जालू, जैसे तोहरा धरती पे गोड़वा न परत है। पतोही माने कुछ समझबे न करतू, जवन तोहर बात तवन बिटिया, बिटिया, बिटिया बा तोहर। जा बूढ़ा, कहियो अपने बड़की पतोह की इज्जत कदर कैले होए तू, त हमहू जानी कि हाँ, हमारो सासु बाटिनी। कहो मोटकनऊ क नानी, तोहरे बहुत जबानी बढ़ि गई बा, कचर कचर कैंची की नाहीं चलती बा, काट देब जबनिया कैंची लइके ज्यादा बोलबू त। अबहिन एतने जुल्ले खाना ना भयल, ऊपर से जबान चलावती बाटू, जबान सासु से लड़ावती है मोटकी। देख ला बहिनी बाबू लोगन मोटकी भैंसिया के। आ गाँव मन के मेहरारून के देखबू बहिनी, एतनी बेर बनाए खाए के, एतनी बेर खरियाने में निकल गई होइहैं, गेहूं काटे, महुआ बीने, कौनो काम धंधा करे। ई मोटकी भैंसिया मेल ही मेल ही यही चूल्ही में खनौ ऐसे ढंग से ना सपरत। जब हमार बिटिया अइहैं, जब हमार बिटिया अइहैं, वैसे उपवास कइके जइहैं, हमरे बिटियन के खाना बनाइ के देवे भर के ना बा, एकर जांगर में घुन लगी गयल बा। हे बूढ़ा, बहुत ज्यादा बोली भइलू है। हमरे जांगर में घुन लगी गयल बा, तोहरे बिटियवन के जांगर में का भयल बा? बनाई के खाए ना पावतिन, काहे वैसे जाइनी? हमरे तो सब दिन जांगर रही, तोहरे बिटियन के बना बना खियाई ने। आज अब अपने झिनकुआ के पप्पा से कहत बाटी, जवन तू एतना हमरे ऊपर आए, एतना अत्याचार करत बाटू, अब्बा जे एक्के फोनवा घुमाए देई अपने झिनकुआ के पप्पा के, एन्ने तो कुल हुक्का पानी तोहर बंद होइ जाई, पैसा कौड़ी आई बे। हमार झिनकुआ के पप्पा सहरे से एतना रुपया पैसा कमाए के दीहे, इहे बुढ़िया धइले चली जाई, यह ताखा, वह मुक्का, वह डेहरी, वह कोठरी, यह बक्सा, वह बक्सा। हमसे पैसा चोरावती रही, एतना पैसा कौड़ी कमाए के दीहे, आट ना लगाई देती। गाँव से नून रहित तेल ना, तेल रहित मसाला ना। खाली उठाए उठाए झोरा बजारे भागी। अब बजारे में बहिनी एके हम एक बार अपने बुढ़िया के देखले रहनी, खूब घुघुटा में गोलगप्पा दाबती रहली, मुस्की मारी मारी पता न कान कौनी के साथे। अब तो एक रखी बिटिया बा, आ जवने खातिन इहे मरई, वही अब की बिटिया खातिन। अपने बिटिया के गुण लीला ना देखती बा, एतना लेकर बिटिया बा बहिनी लोगन गदहरा पैदा कैले बा, एकदम से बाजार लगाई दिए बा एकर बिटिया बा गदहरा पैदा कर करके। आ सारा हमरे झिनकुआ पप्पा कमाई एकरे बिटिया के गदहरा में लगी जात बा। जा बहिनी लोगन ने उधरियन से फोनवा घुमाई, त्या बुढ़िया झोरा लइके निकल देई बाजारे। जवन समनवा अपने ना कह पाई हो, जन 20 ठी गदहरवा पैदा कैले बा, ओही गदहरवन से कहवाई, "मांग ली बाबू, मांग ली नानी से। नानी तोके बहुत माने नी, नानी से जवन मांगबे तो नानी तोके दई दी है, मांग, मांग बाबू, मांग, हाय मांग ले नानी से, हऊ मांग ले नानी से।" 20 गदहरा के बिटिया पैदा कर ना ले है, आ कौनो जंगिया फाटल रही, कौनो चप्पल टूटल रही। कुल खूब फोन का का यही नानी जवनी बाटी, नखी नोखरे के नानी भइली बाटी नी, यही कुल फोन का का के कुल खूब शौकी है। नानी हम जींस दे दिए डैमेज वाला, हम जंगिया दे दिए, हम चप्पल दे दिए, तो कवनो कही हम बेल्टवा दे दिए। आ नानी वन्हन के बतिया जो सुनी लेहनी बहिनी लोगन, तो फूल के एकदम से फुलौरी पकौड़ी एकदम गुलगुल्ला होई जाइनी। नानी करजवा ते एकदम गरगज होई जाले, उठावे नी झोरा, भागे नी बजारे, केहू के खड़ी ना होती नी। अरे मोरे मैया रे मैया रे, दादा रे दादा, हे देख ला बहिनी लोगन, मोर पतोहिया मोरे पे केतना झूठा झूठा इल्जाम लगावती बा, लछना लगावती बा। हमार बिटिया वही मुँहे आई है अपने घर से, कुल वही मुँहे लौट के जाई है, कुछ न दे पाइत, न ले पाइत, न कुछ खिया पाइत, न कुछ पिया पाइत। जब तक ये मोटकनवा भैंसिया ना आइल हल, तब तक बेशक हम अपने बिटिया के उठा उठा देत रहनी सीधा पिसान, अब तो इहे कुल खाए के खत्म करना वाली, तो अपने बिटिया के कहाँ से दे पाइबे? ज्यादा बोलबू ना अब्बे मोटकनवा का नानी, हुमी चितिया पे टूटी टाटी जाबू। हे बूढ़ा, ऐसे ना हमें समझ बिटिया, तू हुमुच देबू त का हम बाकी लगाई देब? तू पुरनिया के हड्डी लइके अइबू मारी करे। हम जवाने के हड्डी खून लइके तुहे छोड़ी देब हो। एउच भेउच जाबू ऐंठ देबे। कूद के आवेलू मारी करे, हे देख ला बहिनी लोगन, देही में चाहे जान मान रहा चाहे जिन, कूद के पहिलवा मारी करे आई बुढ़िया, देखता हो, एकर पता। ताकि ताकि वो जौन घुट्टिया बाटी ने मार दे, कुल भुरकुस होई जइहें। चला फिरे लायक ना रह जाबू इधर उधर, बिटिया के बाजारे ढोए ढोए सामान देवे भर के। बुढ़ापवा रद्द कई दे बूढ़ा, का समझले बाटू ये मोटका के? जतना तू ससती करत बाटू, ओसे कम ससतिया पइबू तू, ओतने ससतिया करत तोहरो हमें, कह ले बहिन, जवन करत बनत। हाय रे मोरे रामा, हाय रे मोरे दादा, एकठी मोर बिटिया आए का जाले, एकदम से मोरे जियरा के काल होई जाला। मोरे बिटिया के देखी देखी पता न कान केतना ये मोटकी जरइले, एकदम से तब से उ मचवले बा घर में झगड़ा। हे बूढ़ा, हम मचवले बाटी घर में कि तू झगड़ा मचवले बाटू? जब देख लो अपने बिटिया के मछरी की नाही उगियाई जाइलू। उ तकवा अब छोड़ दिहा बूढ़ा, जब बिटिया तू मिल के हमार झटवा पकड़ के उखाड़ती रहलू है, एक ओर से तू लटका, एक ओर से तोहर बिटिया, भुलाए जाए उ तकवा। का हो हमार बड़की जिज्जी, का भइल? तोहर बूढ़ा काहे रोवत बिलुकति बाटी नी आजू? आज एकर बिटिया बा अपने ससुरे जवैया बाय, त उहे शोक सभा मनावत बा रोए बिलुकि के। अवर काहे रोई, अवर एके कवन दुख कष्ट बाय, जतना ही हमें दुख कष्ट न देन में। ये बुढ़िया के चलत अपने बिटिया के ससुरे न जाए दे, यही नेवासा दई दे, यही अपने बेटवा के हिस्सा बोखरा अपने बिटिया के नाई कई दे, लिखी दे, एकर बस चले तो। एतना के बहिनी लोगन गनीमत भइल कि हमार बुढ़वा मरि गइल आ हमरे छिनकुआ पप्पा के नाई वरासत खेत बारी लगी गइल, नहीं त दई ना होत, एकर कउनो भरोसा न, लिखि देती अपने बिटिया के नाई। सही कहत है वो हमार बड़की जीजी, हमरे गउँवा में रहल है, एकठी बुढ़िया बुढ़वा मिल के कुल जगहिया जमीनिया वही अपने बिटियावा के दई देहन, बेटउआ के एक्को बिस्सा कियारी ना देलयन। लेहा सुनाओ गाड़ा धर के हो हमार जीजी, धनिया बोए भर के, कि मने धनिया निया बोए के चटनी पीस के खाए ले। का बताई हो हमार बड़की जीजी, ओकरे बहुत गरीबी बा, बहुत गिरानी वस्ती है, लेकिन तोकरे माई दादा के ओकरे तनको ऊपर तरस ना आयल, वही बिटिया के दई देहन है। अरे ललका बहिनी का बताई, अगर एकर चलल होत त लिख देल होत, एतना जोर अपने भर सुआरत भर मरला, एतना जोर मरला है, लेकिन का करे, एकर अख्तियार त रहल ना खेत बारी लिखई के। आ रोज बहिनी ललका खेतौनी लै लै प्रधान किहिन जा, लेखपाल किहिन जा, तहसीलिया पे भागे, रोज उहे खेतौनी लै लै इधर उधर बहुत परेशान भइली। आ जानती हो बहिनी ललका, एक दिन गई रहनी बूढ़ा तहसीलिया पे, लेखपाल एन्ने भोसड़ी ओसड़ी बनाए के गरिया ओरिया के भगाई देहन है। तब से जाए के बूढ़ा तनकी शांत दिमाग से घरे बैठनी कागज पत्र धई के। हमें इतना मजा आइल जब आए के अपने दीदी बहिनी लोगन से बगलिया में बतियावत रहनी, अरे लगा जी हेरी मेरी बाय। आज हम लेखपालिया से ऐसे बात कहत रहने कि जब तुम्हारे पास बेटा है तो क्यों परेशान हो रही हो बेटी के लिए? आज त जवन मोटकनवा जवन जवन बात बोलती है, आज हमार करेजवा फाटि जात बा, आज ये धरती फाटि जात, वही में हम समाई जाए, चाहे आज हमार मौत ही होई जाती। लेकिन त ऐसन ऐसन बतिया मत बोले मोटकनवा, एकदम सीधा आई के गोली की नाहीं करेजवा पे लागत ही बाय। हे बूढ़ा, चाहे गोली की नाहीं लागे, चाहे बारूद की नाहीं लागे, जवन करमवा करे बाटू, उहे सुनावत बाटी, और कौनो नई बात ना बोलत बाटी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।